लग गई, उतना दूर से आवत आवत हालत खराब होइगी। ए भैया लाल, कहाँ गई दीदी? अरे राम हो, कहाँ गऊ बिट्टी? ए आवत ही मम्मी। अरे पानी ले आ बिटिया। ला। बैठे बिटिया, बैठ जा बस। वही से हर बर्थडे आवत रहा, हम के जाए कुछ तो लेहे आई। आ जाए तो हाय। बहुत थकाई लाग बा। का बिटिया? यही सोचित ह, अगर तू न होतू तो के पानी दाना देवार रहा। सास ननद केहू कामे आवत ही न। ना। इहे दुख कही ते पढ़ लिख ला। ई सासू ननद के झमेला, हमरे सास बाटे, लेकिन कौने अर्थे के? न लड़किया देखत हिन, न कुछ देखत हिन। लड़किया देखा, काम धाम करा, अब इहे, उनके एक कपड़ा लत्ता के बीते ना बाटे। का लाल? का बेटवा? अरे चम्मच, दूध, अपन कुल। अरे गोड़वा, हे बैठ के तोरस गोड़वा में दे तो। बहुत थकाई लाग बा। अरे यहाँ बैठ जा, ताकि तोहका हम देखत रहे, तू तो हमार बिटिया हो। अरे गोड़वा मीजे बिटिया। मीजे, इहे सोचित ह का अपन बिटिया जौन रहत हिन कि जौन दुख सुख सुनवत हिन, देखा, हमार बिट्टी पहुँचते मान पानी लेके फाट परी है। और बताओ बिटिया, तू इतना काम करत हू, तोहका कुछ चाही? का चाही तोहका, बतावत है? आ तू जौन कहबू तौन तोहका दे दे, बतावा। बिटिया, काहे के इतनी सुस्त रहे लाग हो? काम ज्यादा परी का ऊपर? नहीं। खाना ना, ना खाए रहू का? महाराज जी सुबह रोज खाए परी यही। अरे मोरी माई, यह ना रहत के दुखवार ना, खाना तक ना देहिन। बहुत रोए रहू, कहू खमाहो कुछ चाहे त हम तोहका भी लियाए ही है। का हुआ है? तोहका बताए? बताई न तोहका हम बहुत मेहनत से, का करी, अपने काने में एक बेच के हम अपने बिटिया भी दूही लेके आए हैं। देखे बिटिया, तोहका भी दू पार्स लेके पैसे आए। ना रहत का लियाऊ है? अरे बिटिया, पैसा को टेंशन जिन ला, पैसा कवन जरूरत तोहका, टेंशन तो ना कितना मस्त जिन लेवा बा। करा। देखा, ई केथा काहे में जन त कौन बेदर की लेदर के त कौन पर्स होत है, उहे तोहका लेहे है। फूल ऊल में छपरा, अब तोहू ही पर्स लेके जाऊ ना। कहाँ? जहाँ तोहका जाए के रहे। ठीक, खुश हो कि नहीं आए तू? तहार बर्थडे गिफ्ट है ही। हाँ। अब तू खूब मन लगा के पढ़ा लिखे, ठीक बा? जा रच के उ हम तो पढ़बे करत ही। पढ़ा तो तू ना? चला ठीक बाटे, अब यही पर्स तोहार आ रोज जाते। स्कूल जात ही। ए, देख, का होत है कब से आज? तो आते माई देखी का होत है? ई का लिए हो? हाय हमार बेटा, का अपने बाप को तो दिखावे लगू, देखत तो उनके किरकिरी चढ़ जात है। यह कैसे कहा था, "ई का माई धिया लेहे हो?" पहुँचते माई धिया, माई धिया, ला बेटा। हम ही ले, हाला। तुरंत दौड़त का यहाँ आ गए। रुक जा, रुक जा, ला, ला। चला जाए दे। रोज जात रहे। वो तो हम जानते ही हैं। हाँ। ये जौन है लड़के रही हैं, वो जो अब का करी, अपने गरीबी में बेर लड़के बच्चे कौनो ख्वाहिश न करी, खड़ा है मूड़े पे। हाँ। तू जिन बोला, तहार बाप है ना। जाए दे, जान तो वो कौनो चीज उनके दिमाग के चल जाए, थोड़ी सी आई गई, लड़कियां आई नहीं है। जा बेटी। फालतू खर्च करे को कह दे, खर्च करे जाओ दुनिया भे। अब हम पैसा मांगो तो मैं नहीं देबू। और बिटिया के पास लिया दुनिया भर पास करे। तो हो बिटिया के जानत हा कुल गरीबी अपने जगह बाटे। गए कान में के बेच के तोहका उस दिन जौन है, जब तोहका कमला के नाई देत, तोहका के अपने बिटिया के साथे ऐसे करे के चाहे। बिटिया बेटा में कौन आजकल के भेद करत बा? ऐ पूछे, अब इतना हक से दूसरे के देखे रही नहीं है, अब आज तक कह दिए, रिसिया कि हमारी बिटिया चली गई, आज के बाद कुछ बोला जिन बताए देते ही है। ये है, बिटिया बेटा मन न बढ़ो चाहे। चल ठीक है, जौन देवाई दू, देवाई दू हो, अब देवाऊ आओ जैसे काम के हो, मन जिन बढ़ाऊ अब। हाँ, जैसे अपना। चल ठीक है ना, अब ऐसा काम जिन के हो, मन जिन बढ़ाऊ, खाली पढ़ाओ लिखाओ बस इतने की हो।